नदीगाड़ू, नाहीं त हमहिन मिले रहे, जाए कौनो बिटिनिक नाहीं पटावे के। सारा रोजियावा अमरूद हमरे काम का है, बजारे ना निपोरे का, समझे? बतावा, यही है सालन के लड़िका, सालन हमार जीव उबिया धइ देहेन एकदम। भवा सबेर नाय, उहीं सालन हमरे अमरूद के तरे चला जाइहीं। बतावा, साले क अमरूद इतना बढ़िया लगाए रही, महंगा, सींचत पाटत है, साले अपना खाए भरे कि गाँव देश खियावे बरे। अमरूद लगावा तौ न बचे, करौधा बोवा सालन उहौ तोड़ लइ जइहीं। हियाँ तक कि आम लगाए रहे, एक्कौ कुसुली चुहकै के नाय पाए, कुल सारन पड़ोसी के लड़िका तोड़ लइ गएन। कसम खाए काट ली, अगर हम देखे होइत न, जैसे आम चुहकत रहन, वैसे सारन के हम टंगरी तोड़ देइत एक जने के। बस इतना चूक होइ गवा कि टाइम पे देखिन न पाए। अच्छा। सबसे कमी त हमरे घरे वालेन के बा। एक पतोह बा, जब देखा तब दुइ अढ़ैया खाए के ओही घरे में फैला के सोए। ओसे अउर कौनो काम से मतलब नाई रहत। अगर तनिकौ हम बोल देई कि दुलहिन, रचिक खेतवा कियरिया घूम टहल लेवा करा, बस हमरे ऊपर लाल होइ जाए। इहै सब सुन के कुछ बोलित नाई, नाहीं का बोले के हम न बोल देई। एसे भल बा जवन हमसे होए उहै करब, नाहीं त सब खाए बरे खुदै मरिहीं एक दिने। हाँ, सालन देखा, बढ़िया बढ़िया सामान का लगाई देई, एक्कौ जब खाए के ना मिलत तब दिमाग खराब होत है। इहै सब देख के पहिले एक लोटा पानी मंगाई ली। दुलहिन, ए दुलहिनिया, अरे त अगर कनवा में अवजिया जात होई ने, चली आवा हमरे लगे। कि राह चलीला त टोकेला सोनार सैया जी, काहे? का बाबू, केथा बिन चिल्लात हा? धत तोरी माई के, कहाँ तोका चिल्लात है रे? बोलावत है, चिल्लात है। बाबू, जब नाई चिल्लाना केथा बिन तब बोलाया है हमके? हाँ दुलहिन, यही कहत ही, खनवा खाए लू कि नाई? हाँ बाबू, खनवा खाए, दुई बार खाना खाए हैं। अरे दुलहिन, काहे दुइये दाईं खाऊ? दू चार दाईं अउ खाई ले चाहत रहा। तोहसे कौनो काम बा? नटाई भर चाप चाप उलरा रहबा, अउर का करबा तू सबे? ई बताओ बाबू, कहाँ गा रहा तू? अरे दुलहिन, गवा कहाँ रहे? वही गा रहे तोहरे माई के लगे मिले, मिल के लौटे तही अबहीं के। केथा बिन बाबू हमरे माई से गा रहा मिले, चला गवा होता अपने बहिनी से मिली आई होता। अरे दुलहिन, जब तू जानत हऊ तोहरे माई लगे न जाब, तब का करे बीच में टपकत रहा तू? सुना, हम गा रहे अमरूद रखावे, जानत हऊ नाई? हुआँ काल देखे 3 किलो अमरूद पका रहा, लेकिन कुल सारे पड़ोसी के लड़िका अमरूद तोड़ नाइन। हम सोचे रहे भाई, अमरूद लइके आउब, जाब अपने बहिनिया रो दइके आउब, लेकिन जब सारे कुल लड़िका तोड़ नाइन, तो का करब? हम का करी बाबू, तोहार अमरूद होई, तू जा रखावा अपन। बस दुलहिन, तोहरे सबको बोले न बोले कौनो मतलब नाई ने। अरे सरवा, एक त हमहू काल दू चार छेना का हींच ले, जान लो संझवा से डब्बा लइके भागत है, एस पेट पिरात, एस पेट पिरात है। का करी, तनिको सरवा बर्दाश्त नाई होत है। हे दुलहिन, जवन तोहरे दुनो गोड़ो के बिचवा में बाटे, देबू का? ई का बाबू बोलत हा अंड संडा? का अंड संड बोलत है दुलहिन? जवन बाटे ओकर देबू न का? काउ देई बाबू, बुढ़ौती में का लेबा तू? धत्तेरी पतोहू की, का समझत है रे तैं? हमार डब्बा डब्बा है, ओका दे। हमरे बड़ा तेज मैदान लगब जाती मैदान करे। ला बाबू, हला अपन बोतल। धत्तेरी पतोहू की, पता न का इन्हन अंड बंड सोचत रहत हिन, इहन के एक पैसा के दिमाग नाई रहत। चली डेब्बा लइके हगे आई, नाहीं त वहीं खटिये खराब होइ जाए। सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। का रे कलुआ, हमरे घरवा में तै का करत रहे? अरे भौजी, हम आए रहे तोहरे लगे, तू घर में रहबे नाहीं भऊ। हमरे लगे केथा बिना रे, कौन काम रहा? आए रहे भौजी, अब का बताई। वैसे भौजी, एक ही बात बताई। बोल। कहा थी भौजी, तू एकदम नंबर एक माल लागत हऊ। नदीगाड़ू, नाहीं त हमहिन मिले रहे, जाए कौनो बिटिनिक नाहीं पटावे के। अरे भौजी, अबे तोहका यही पता नाहीं बाटे, बिटिहनी धोखा देत ही, और भौजी जौन होती ने, वो सीधा मौका देत ही। नदीगाड़ू, बहे अपने बुढ़ऊ बोलाउब, जान ला, सोच ला। रात भौजी, हम सोचे तोहार छोटवार देवर है, चली रच भौजी से मजा लेत आए, आ भौजी हियाँ उते मन गरमाए जात हिन। करियऊ नहीं तू आए कि तू छिनरात आया बैठ के, हाँ? ए भौजी, हम हियाँ छिनराए ना आई है, अउ तू हमका करियवा कहत हऊ? ला सुना फिर। का सुनी? सुनावा। तोहार चेहरा, हमार चेहरा, दोनों का चेहरा बा काला काला। हमार बाटई थोड़ा सा काला, तोहार जैसे तावा बुझाला। करियऊ नाही तो हमके तावा बनावत हैं, हम करिया है, मिला मिलावा। ए भौजी, नहीं तो तू अपने आप के बहुत बड़ी हीरोइन समझत हऊ का? हाँ? और का, हीरोइन थई है, एमे कौन बात बा का? कितना गोर है। हाउ गोर। करियऊ नाही तो। रचिक तू आपन हथवा दे दा, मिलावा। देखा। ए बुजरी रच करिए देखात बा का? करियऊ नाही तो। ए भौजी, ए करिया नाय बाटी, जानू कि नाय? आ तू करियो कह देत हू ना, चलत है। अगर तोहार बाबू अगर कौनो दिन हमका करियो बोल दे ना, हम मार कइ लेबे। हमार बाबू कब बोला है ना? अब मतलब तू भौजी पड़त हऊ, तू बोल देबू ना, सब चले। तू गरियाव देबू दू आखर तब चले। अब लेकिन लवंडा कौनो बुढ़वा बोल दे, तू ही दिन मार होइ जाए। अच्छा। कौनो शौक नाय लगी तोहका मारे जाना, ठीक बा? केथा बिना ये काम बतावा। अरे भौजी, अब तोका हम 50 दाईं बताई कि तोका फंसावे आई बाटी। ओ, कहा थई भौजी, तोका हम देखे आए रहे। नदीगाड़ू नहीं तो हमके देखे नहीं रहा का? काऊ हीरोइन है का? हमके आए रहा देखे तू? अरे हमार का मतलब भौजी, तोका देखे त रहे, लेकिन तोसी मतलब का बताई, सब बात छोड़ा, हला पहले अरमूद खात रहा तब बतावत हई। ई पहले बता, अरमूदवा कहाँ से लियाई है तू? अरे भौजी, पेड़े में से लिया है, और कहाँ से लिया भाई? ला खा। केकरे के हम तोरा है? भौजी, तू खाबू की मतलब? पहले बताए तब केकरे के हम तोरे न है। ए, भौजी, सही सही बताई, ये अरमूदवा तोहरे तोड़े है। आ, हमरे के तू अरमूद तोरे बा, हमार बाबू पता चले ना तो का सौवन गारी देही। अबे दुआरे बैठ के गारी देहेन, अबे बीसन गारी देहेन है, सुनाई गएन है। बताओ ना, ए बाबू हो। ए भौजी, अरे जिन बोलावा अपने बुढ़वा बाप के। अब हाँ जान ला, अगर उ जान जाए हमार अरमूद तोड़े में, अब हाँ हमार हड्डी पसली तोड़ डाले बुढ़वा। आ भौजी, वैसे एक बात बताई, जितना अरमूद तोड़े है ना, कुल हम और हमार भाइयों मिल के तोड़े है। ला भौजी, अरमूद खा। नदीगाड़ू नहीं तो हमारे अरमूद हमहिन के खियौते हन। अरे तो भौजी, तोहार अरमूद तू न खाबू, रहा इतना खाबू, ठीक बाटे, जिन खा, हम खाबे। चला, हम अपने बाबू के कैसे बताई। ए भौजी, हे, कहा थे भौजी, बताओ जिन यार, ना तो अगर तोहार बुढ़वा बाप जान जाए, समझ ला, हमका तोहरे खियाँ आवे न दे। भाग जा नदीगाड़ू, नहीं तो ना तू आवे के सपना सोचा था, फिर आवे, आवे तो अपने बाबू के, तब तोहका हम बताई थे। अरे। भाग यहाँ से। ए भौजी, रुकी रहा, काहे गरमात हऊ? अरमूद तोरू क उल्टा देखा तो केथा बिन गरमात हऊ? हमें तो लागत मामला गरम होइ जाए, भाग जाई। आया जिन आजु बाद नदीगाड़ू, नाही तो आवे तो अपने बाबू बताए, चोरी चोरी अरमूद तोर तोर नहीं सब लइ गए ना। अरे बाप रे बाप, एक तो सरवा इतना तेज पेटवा पिरात है, जान ले आधा घंटा में दू जाए रुक के हगे तब सरवा आराम नाई भो। कैसन पिराई पिरात भगवान, नहकौ छेना खाए सरवा। ए कलुआ है, हियाँ बे। का भा बुढ़ऊ? का खाते बे? ओ, कुछ ना, कुछ ना दादा। माने सोचत है साले बुढ़ाई टाइम आन्हर नाई है समझे। दिखाओ साले का खात है ते दिखाओ। ए यार दादा, कुछ ना खाते यार। दिखाओ बे ना साले। ए, दादा कुछ ना ले है यार। तुम्हें साले अब हम देखे हरियर हरियर रहा साले, देखाओ, देखाओ, तुरंते देखाओ। ए काका यार, कुछ ना ले यार, जा तू हक लौटा जा। अरे तो कल्लू देखा जा, ना लखा तहा लाठी ने, चापा ही लागब। देखाओ। अरे साले देखउबे के काग लाठी खाबे? ये यार देखा, अमरूद कहाँ पाएबे? दादा, हमार मम्मी बाजार से खरीद के ले आई रही। फिर देखाओ, फिर देखाओ तो। सारा रोरियावा अमरूद हमरे कैम का है, बाजारे ना निपोरे का, समझे? पहले बताओ साले, ताई कौन कौन तोड़त है? काका यार, हम तोहार अमरूद ना तोड़ी। तो साले हम आन्हर ना ही, चिन्हत ही, हमारा ही हऊ। बोल, बोल, कब तोड़े है? ना तोड़े यार काका। बताउबा साल ना, घरे तक ले चलम मत, समझे नहीं? हम ना तोड़े यार काका, रह दे। बोल, बोल साले, अब बोल। बोल नहीं, चापा बाबू, बोल। ए काका, हे बोल का? एका देखा सालन के। हमहू बुढ़ाई गए, लेकिन बुद्धि नाई भवा। बतावा सरवा, काली के लवंडी सार हमारे भड़काए चला गए। हुआँ लीलगाह का देखा सरवा, हियाँ पूछी न पा सार अमरूद केतना तोड़े। चला बेटा, कौनो दिन मिल जाबा ने, हाथे से तू ना मनबा, तोहका लाते से मनावे के पड़े। अरे यार भगवान, देखा बुरा जिन माना, माला नहान नाही, हक क्या है बही के, इही नाते पानी छिड़के है। दुलहिन, ए दुलहिनिया, हियाँ आउ त। बाबू, बोलाया है का तू हमके? हाँ दुलहिन, बोलाए है। ई कहत है जवन साला अपने के अमरूद ना तोड़त रहा, आज पता चल गए। ऊ तो बाबू हमहू पता चला बाटे के तोड़त है अमरूद। ई बताओ, जब तोका पहिले ही से पता रहा, काहे बताया ना रे? हमें लागत है, कटौ तोर और कलुआ साला अमरूद तोड़े से, दुन्नू मिलक मिली भगत रहे, तुहन तोड़वाए के पाए नहीं, नहीं पठवत रहे। नाही बाबू, हमहू देखे कलुआ खात के जात रहा अमरूद। उही सारे के हमहू आज पकड़े है। हमहू देखे आज, खात के जात रहा, हम रोकवाए रहे। चल ठीक बा, तुहन कौनो चीज पता रहत ना, तबो बतौते नाई। तो मार कहीं घरे रहो, जाते हैं हम रखावई। हाँ, ठीक बा। अरे हे काका हे, ए काका नपोरी, अरे रुका यार। का हुआ रे साले? अरे का हुआ है? अरे काका, इतना घमवा में कहाँ गरमान चला जाता है? कहाँ गरमान चला जाता है? जाता है दुबला उबाई चलबा। का काका, तू हमहू मजाक करता है यार, ये समझ मछरी मिलती ना, तू जाता है दुबला उबाई। हाँ साले, जब जाना था मछरी ना मिलता, जाते अपन अमरूद रखाओ, समझ नहीं? ए काका, अमरूद का हमार नपोर रखउबा? कैसे बोलत है यार? अमरूद त अपन रखउबे करब। जे हमरे पेड़ के देखाई के ना, जान ल बीसन लाठी मारब, साले के हाथ गोड़ टूट गया, समझे कि नाहीं? अरे काका, ओमे एको अमरूद हइये नाहीं। का बात करता है यार? अबे हम हगई नाहीं गए रहे ना, देखे रहे इतना बड़ा बड़ा फरा रहा, कैसे तू कहत है यार नाहीं एको? अरे काका, अबे हम तोरे पेड़वे के लगा से आए हैं, देखे कलुआ सार तीन चार मिले के लिए चढ़ा रहन, दू तीन झोला तोड़ के भागा बे। कल्लू? हाँ। अरे इनकरी माई मौसी के करे। आज वही कल्लू के घरे जाब, इनके माई कह देब, हे माई, ऊ कहत है, हे कल्लू के माई, अपने बेटवा के तू समझाई ले, नाहीं त अगर तोहार बेटवा जौने दिन हमरे हाथे आइ ने, पूरी लाठी उनके गाड़ी में घुसाए खड़ा कर दे बुजरा सार के। हमार साला अमरूद तोड़े बेट ना। हाँ काका, ऐसे गड़िया में ऐसे लाठी खड़ा कर दे तुरंत ही तू। हाँ तो यार, का केहू डराब का यार? ठीक बा काका, जा देखा तब। जात ही यार, जान ले भैया, इतना बड़ा बड़ा अमरूद रहा न, सोचे रहे अपने बिटिया के पहुँचा, सालन पूरा अमरूद तोड़ देहन यार। अरे काका, हमहू सोचे रहे एक आध दिन आई तो ओसी मांगी कि जान खाई तो काका देवे के रहे हमका। अरे यार भैया, बिल्कुल देत यार, लेकिन ओमा एक अमरूद बचा ना न, कल्लुआ गांड मारब बुजरा, साल हमार पूरा अमरूद तोड़े हैं नो। काका बे ऐसे नहीं गवा, जा पकड़ा ना सार भाग जाए उ। ऐसे गए हैं? हाँ, हाँ, जा, जा। चला ठीक बा हो। ठीक बा काका, जा। बनाओ तनी खैनी।